ए झिंगुर के माई, झिंगुर के माई हो। के है? अरे ए दुलहिन, दुलहिन, देखा के आए बा बाहर मा। मम्मी जी, मैं बाथरूम में हूँ, नहा रही हूँ, तो कैसे आऊँ? आप देख लीजिए ना। इनके माई के नहान जल्दी होत नाई, 4 घंटा नहाए में लागत है। के है भैया? खड़ी रहा, आवत हई। अरे झिंगुर के माई, हम पप्पू के अम्मा हई, यहाँ आवा बहरवा। का हो सखी, कैसन झोला ओला लइके निकरी हऊ? अरे झिंगुर के अम्मा, कुछ सुनू नाई? अरे सेल लागवा पड़ाका के, बहुत सस्ता सस्ता पड़ाका मिलत बाटे, चला ले लेवा जाए। पड़ाका के कहीं सेल लागत है? साड़ी के सुने है, लेकिन हम पड़ाका के त ना सुने है। हाँ झिंगुर के अम्मा, अगर तुम्हें विश्वास ना होए तो कौनो बात ना है, हम तो जात है खरीदे। के इतना इतना महंग पड़ाका ले, लड़के जिदियाए जात है। कहीं अबे दू चार ठेला खरीद के दे द्या, तो कहीं मोका इतना कम दिहू, मोका इतना कम दिहू। इतना महंगाई में कितना केहू लाई के देई? आ सेला में कुछ परते के मिल जात है। नाही, नाही, तब चलत है, हमहू चलत है। ए दुलहिन, अरे निकरबू बहरवा? जी मम्मी जी। ए दुलहिन, झोला लेके आओ तो। क्या करेंगी झोला? अरे सवाल जवाब न कर, झोला लेके आओ। बता तो सकती है ना मम्मी जी। अरे मैं आखिर आपकी बहू हूँ, मुझे नहीं बताएंगी तो किसको बताएंगी? अरे दुलहिन, पटाखा के ना सेल लाग बाय, कहा तैं चला ले लेवा। ठीक है मम्मी जी, मैं लाती हूँ झोला। लीजिए मम्मी जी। का करबे बड़की? मम्मी जी, मुझे नहीं पता है, एक बार आवाज लगाइए, अभी आएंगी। ए बड़की, कहाँ है रे? यहाँ आ तनी। हाँ अम्मा। जल्दी जल्दी चल, पटाखा के सेल लाग बाय। अब कुल बिक जाई, ओकरे बाद महंग महंग कुल मिली, के लाई पाई? इंसान खाए पी ले, उहो बहुत बड़ी बात बा, पटाखा के लेके आवे। चल। मम्मी जी, मैं भी चलूँ क्या? सब जाबे करी, घरा के देखी, ते घरा रहो, मैं बड़की लेके जात हूँ। ठीक है मम्मी जी, आप जल्दी आइएगा। चला हो सखी, का खड़ी हऊ? ये भैया, पड़ाका के सेल लाग बाय? हाँ बहन जी, सेल लगा है। क्या हुआ, पड़ाका लेना है आप लोग को? भैया, देखा तो आए ना है, पड़कवे लेवे आए है, कैसे देत है हो? जैसा पड़ाका रहेगा वही भाव रहेगा। हाय मोरे मैया, अम्मा इतना कुल पड़ाका! अरे अम्मा, ए अम्मा, मोरे खातिन छुरछुरिया लइला। बहुत दिन होई गे, जब झीन क रहो ना, मोरे पापा लइके आवत रहन छुरछुरिया। हे अम्मा, लइला, लइला छुरछुरिया, बहुत मन कहत बा। चुप भतार काटी, कहियो पड़ाका ना देखे हैं, मरिया हमार इज्जत ले लई है। हे नहीं तब। अरे अम्मा, ये कुल पड़कवा मिलत बा। अम्मा तनी पूछा मनइवा से कि कीरा बेचत है? कीरा? अरे पगली, ये पड़ाका मिलत है, कीरी कीरा ना मिलत। अरे अम्मा, तू समझू नहीं, पड़कवा में ठे कीरा आवत है, ओकरे गड़िया में जरइबू ना माचिस के तीली, तो ऐसे धुआं फेंकी और खूब लंबा की ऐसे बना रही, उहे वाला। पूछा तो तनी। ए भैया, कीरा धरे है या? अरे बहन जी, पटाखा का दुकान है, कीरी कीरा का दुकान नहीं है, कहीं और जाके पता लगाइए। अरे तो पगलाई गई का रे, इतना तेज धक्का लगाई है, अब मैं गिर गए होतो तो मोर इज्जत पानी मिल जात। अरे हमार भैया, तुहैं पता ना है कीरा का होत है? कीरो एक प्रकार का ना पड़ाका होत है, पड़ाका। हमरे लोगन बचपन में खूब जराए है। हमरे पापा लावे, जैसे टिकिवा ना होत गोलिया के, वैसे होत करिया करिया। ओमन माचिस के तीरी जरावा ने, आ खूब बड़ा कीरा निकरत है। उ वाला धरे है कि नहीं? हाँ तो मैडम जी, स्नेक पटाखा बोलिए ना, आप कीरा कीरा बोल रही हैं, मुझे नहीं समझ में आता है। हाँ भैया, उहे स्नेक पटाखा, स्नेक पटाखा। भैया, छुरछुरी धरे है हो, रंग बिरंगा वाला। भैया, तनी कुल किसिम का पड़ाका देखावा ता, और हमें एक झोला भर के ले जाए बा, काहे से कि हमरे पोती पोता, बिटिया बेटवा सब जरावत है, हमहू जराइत है। तनकी ऐसन पड़ाका दिहो जेमन कम आवाज करे। हे भैया हे, हम मुर्गो छापवा कैसे दिहो? कौन मुर्गा छाप? उसमें तो बहुत क्वालिटी है, कौन सा चाहिए आपको? अरे हमार भैया, जौन उहे लिखा बाटे कुक ब्रांड थोक विक्रेता, ओकरे नीचे मुर्गा छाप ना छपा बाय, केतने देबो? अरे चाची, 50 रुपया दे जाओ, और मन 100 पीस आई, ले जाओ। हाँ तो भैया धई दियो। हे भैया हे, राकेट धरे है? अरे हे भतार काटी, त इहे कुल करे आए है, मैं तोका झूठे ले आए का आयो है। मैं कुछ सोच समझ के आया कि कम खर्चे में ज्यादा पटाखा आ जाई, लेकिन इहे तो अच्छी यार देत है। अब इन्हें चाहिए सांप, कीरा, तिरंगा पिरंगा, राकेट फाकेट। अम्मा, तू टेंशन मत ल्या, अब्बे देखा, हम परते में लगाई देबे पड़कवा। अब्बे देखू ना, इतना चूतिया का बनाई, इतना चूतिया बनाई भी चूतिया बन जाई, इतना नचाई देबे का ना, ई हार जाई बेचारा, ई काउंटे ना कर पाई, गिनी ना पाई कितना पैसवा भई। अब देखा करा अम्मा, बड़ी चूतिया बनाए वाली बाटो की, हम्मे तो चूतिया बनाइ देत हो, लेकिन ई दुकानदारवा के ना चूतिया बनाए पइबू। हे भैया हे, कै कै किसिम का पड़ाका बाई, तनी बताइ देतो। छुरछुरिया कै किसिम का बाटे, रंग बिरंगा में? बहन जी, छुरछुरी बहुत प्रकार का है। कितने प्रकार का चाहिए? लाल, हरा, पीला, नीला, गुलाबी, आसमानी, कौन सा कलर चाहिए आपको? कुल प्रकार के चाही, लाल, हरियर, पियर, नीला, जौन कलर होए कुल निकारत, कुल छुरछुरिया लेबै। और राकेट कै किसिम का उड़त है? अरे, जैसन पैसा लगेगा वैसा राकेट मिलेगा आपको। अगर 100 रुपया का राकेट खरीदना है तो बहुत बढ़िया आवाज करेगा ऊपर जाके, कई किस्म का और रंग बिरंगा उड़ेगा। तो बताइए, कैसा चाहिए, सस्ता चाहिए या महंगा? तब का पपुआ के माई चोकरत रही कि 1.5 लाख बाटे। ई दहिजरवा एतना महंग महंग पड़ाका बेचत बाटे, और हमें लोगन एक फंस गया है। अब लइके ना जात तब हमें लोगन नाक कटी कि अरे इतने बड़े घर के आए हैं, पड़ाको नाली निकाली मोल भाव करे आइन है। हे पप्पू के माई हे, चला घरे। अरे सखी, बिना पड़कवा लेवे जाबू? लै ले पड़कवा, एतना मोल भाव कइके देत हन, अउर तुहे महंग लागत बा। उहे तौ चाची, लेकिन मोरे अम्मा के समझावे, एन्ने एकदम सस्ता चाही, सस्ता मतलब एकदम बेकार पड़ाका। भैया तू, हम लिस्ट बनावत हई, अउर तू कुल पड़ाका निकारे जाओ। ये देखिए मैडम, एकदम बेस्ट क्वालिटी का राकेट है, एक तीली जलाई नहीं कि ये ऊपर जाके खूब बढ़िया कलरदार आवाज करेगा। अम्मा, हे अम्मा, यह रॉकेटवा लैला, कुछ ला या ना ला, लेकिन रॉकेटवा लैला, मोर फेवरेट पड़ाका है। पहिले दाम पूछ केतने क है, तब लेत हूँ। ए भैया, केतने क है रॉकेटवा? अरे, हम बेची थे 100 रुपया का, लेकिन आप लोग के हिसाब से 50 रुपया दे दिया। 50 रुपया बहुत कम है। भैया, तू चूतिया बनावे के धंधा किए हो का? सेल लगाए हो, बोलत हो कि सेल लाग बाटे, और आए पे बस दुई गुना तू दाम लेते हो, हैं? अरे भैया, तू का करबो पैसवा इतना? चूतिया कम से कम मत बनाओ ना। अरे मैडम जी, जो सेल लगा है ना, वो पटाखा एक्सपायर हो गया है, वो तो बहुत सस्ता मिल रहा है। आपको अगर चाहिए तो 100 रुपया में ढेर सारा पटाखा मिल जाएगा, एक झोला भर के। बोलो तो मैं वही दे दूं। हाँ, तो जब सेल लाग बा, सेल वाला सामानवा देबो कि इतना महंग महंग देबो? लाओ, हमें देओ, चाहे एक्सपायर होइगे, चाहे जौन होइगे होय, लाओ तो। फोड़े से मतलब है, कोनो दवाई थोड़ा है, खाए ला ओकरे बाद कोनो जख्म होइ जाए। लाओ भैया, खाली पड़ाका फोड़े के बाय। अब मैं भैया कान पकड़ लेत हूँ, केहू कहे के चक्कर में परबू नाई, अपने सुनबू। या माई कहिन कि सेल लाग बा, सस्ता सस्ता परतेक मिल जाई। अब यहाँ आए के बाद सारा चुरकी खड़ा होइ जात बाटे, इतना महंग पड़ाका नौजे जाए, के पैसा में आग लगावे जाए, जाए दो, मौका ना ले ओके पड़ाकी पड़ाका। दुलहिन, कुल पड़ाका धर और चल घरे। अम्मा, ये एक ठे रॉकेटवा लैला और एक ठे ये लड्डुआ लैला। है अम्मा, अम्मा हो, हमार बहुत मन कहत बा, बरसों होइगे पड़ाका पड़ाकी फोरे, इतना सस्ता तो देत हैं, अब कितना सस्ता चाही? धई दे एकदम से, धई दे, चुरकी खड़ा होइ जाबे ससुर कवा, इतना महंग पड़ाका सुन के। ए पप्पू के माई, वहीं तू खरीदा, हमरे मन का ना बाटे, खाली पड़कवेल ना बाटे। अबहिन चूरा, गट्टा, लाई, दिया, तेल और फूल, कुल तो लावे के बाटे। जब पड़कवे खरीद ले तो ऊ सामानवा कैसे आई? चल घरे जल्दी। अरे अम्मा सुना तो, कहाँ जात हऊ अम्मा? हाँ तो बहन जी, पटाखा लेना है आप लोग को? हाँ भैया, लेवे के बाई, उधार दे देतो तो हम बिहान न पैसा लइके आई। ठीक बाई, दे दो भैया। चल दुलहिन, तोरे सास खाली मुंह फुलावे आवत है, उन्हें चाहिए एकदम जीरो पैसा के। अच्छा ठीक है, तुम लेके जाओ, कल तक मेरा पैसा दे देना। अरे हमार भैया, तू कितना महान है हो। अरे तोहार गोड़वा कहाँ बा, हम छुई लेई। बहुत महान आदमी है हो। आज के ई दिन के ना केउ इतना महान ना मिला बा भैया। बहुत बहुत धन्यवाद जौन हमें उधार पड़ाका दिहो। बस बहन जी बस, कल पैसा देने वाली हैं, ऐसा थोड़ी है कि मैं फ्री में दे रहा हूँ, ले जाइए। कितने अजीब अजीब इंसान हैं यहाँ पे।